ए, ताजा ताजा भाजी ले लो, हरा हरा कोहड़ा, नेनुआ, टमाटर, भाटा, भिंडी। अरे भइया, का भागा चला जात हया? देहले जा सब्जी भाजी। हाँ, हाँ, का चाहे भौजी? भाई, नेनुआ कैसे बा? नेनुआ 10 रुपया पउआ, 40 रुपया किलो। अच्छा, 40 रुपया किलो? हाँ, भर दे भौजी? नाई भइया, रहे दे, हमार बुढ़ऊ नाई खात निका। अच्छा। जाना, हाय बैगनवा कैसे बाटे? बैगनवा भौजी दे देत है, एमन का पूछे के बा? हला। कैसे बा? अरे भौजी, ज्यादा ना, 20 रुपया किलो। हला, हला। ए भइया, ज्यादा हमार देवर नाई खात निका, जाना। अरे भौजी, ऐसन कौनो भिंडी ले ले, भिंडी। हाँ, भिंडी कैसे बा? भिंडी ठीक बा। हाँ, भिंडी 10 रुपया, एकदम ताजी हो भिंडी भौजी, रचको चाहे देखा है यार, देख ले। क्या बात है सर। एक नंबर बा है, और कहा 1 किलो दे दे हम। हे जात भइया, हमार नंदिया नाई खातिन, जाना। भिंडी के नहीं बाटिन, भिंडी नाई पसंद करतिन। अच्छा, तब का दे? करैला ठीक बा, कैसे बा? करैला ले ले भौजी, एकदम देखा तो छोटा। हाँ, ई छोटा। बहुत फायदा करला ना। अरे भौजी, पूछा जिन, कम से कम कुछ तो पसंद आई। ई दे दे। कैसे बा भइया? अरे भौजी, ज्यादा नहीं, 40 रुपया का आधा किलो। हे जात भइया, हमार जेठऊ त नाई खातन, जाना। ए भइया, हमें ई कद्दू दे दा। ए भौजी, इंग्लिश मीडियम से पढ़े हो का? हाँ। तब कोहड़ा तू कद्दू बोलावत हऊ। एक काम कर भौजी, ई त आम बात हऊ, तोहे हम एक ग्रेड के भाजी देत है, हे देखा पॉपकॉर्न। पॉपकॉर्न? हाँ, सब घरो भरो के एकर भाजी खाई लेबू ना, त कहबू घरो भरो पसंद आए। ये कोनो नई सब्जी बा, यह लई लेत है, सबके पसंद आए। हला। कैसे बा भइया? अरे, 110 रुपया किलो हउए, इतना पड़े, 100 के तीन ठे लेके जा। चला ठीक बाटे, दे। तब? नई सब्जी बा, सब चीख ले। तब सब कहे कि इंग्लिश मीडियम वाली बहू कैसन खाना बनाए बा। हाँ, हाँ, जा, जा, जा। रुको जरा। ए, ताजी ताजी भाजी ले लियो। सबर करो। हे गोलू के पापा। हाँ। आज हम ऐसन सब्जी लेके आए ने कि जौन घरो भर के पसंद आई। अरे, कौन सब्जी लियाई है तई? पॉपकॉर्न। हो, कितने के लिए तई ये का? 100 रुपया के तीन ठे। करे पगली, इंग्लिश छाँटे होबी तई, ई का हो जानत है? बाल हो जोन्हरी के। 100 रुपये तीन ठे गई रही ना, नहीं।